चल ठीक है, खोल, बंटवारा हो जाई। हम ना बाँटब मालिक, तू बाँटा। हम बाँटी? हाँ। काहे खनखनात रे? देखा। तो 5.5 फोड़ा ना है। ले पकौड़ी बने कम है, ले धल, धल, धल। हाँ भैया, कहाँ जात हो ये ठंडी में? अरे यार, जात बाटी काम पे। बैठे राजू, आराम करा, ठंडी लाग जाए, जानते हैं। अरे यार भैया, अगर हमसे ठंडी पाला देखब ना, अपने परिवार के पेट कैसे भर पाई? हमें ऐसे काम करे के पड़त है। सही कहत हा, जानते हैं। हाँ। यार, कमवा हमहूँ लिया चलता। लिया तो चलित यार, दो जगह खाली बा, दो नाई खाली बाटे। लिया चला भाई, जवन देबा जानते हैं, हम वही में खुश रहब। चला ठीक बा, आवा। हाँ, दुइ पैसा कमाए लेब। आवा। ई का करता है? हाँ? ई का करता है? काम के तैयारी करे चलत बाटी। अच्छा, जौने ठंडी न लागे, काम खूब बढ़िया से करा है ना? अरे नाही यार, हाँ। चोरी करे चलत बाटी, जौने केहू देख न ले। चोरी करे चलता है? हाँ, ये हमार काम है। हम तो सोची यार, कौनो मेहनत वाला काम है, फरुआ झौली कइके अपन दुइ पैसा कमा जाए, तू चोरी करे चलता है? अरे तो के मेहनत के गांड तोरे हैं, जब तक मेहनत करे तब तक चोरी कइके ओसे ज्यादा कमा ले, मोटा मोटा थप्पी। भैया, हम चोरी फोरी नहीं करा, हमका पहले बताया तो हम अउबे नहीं करीता। चुप सारे, चुप। आराम से शांत मार के चल बस। भैया, आज के बाद तोरे साथे कब्बो ना आउब। अरे यार, चुप रहता, चलता, काम भा ना, पहले रोवे ले आगा तू। चला भैया। आवा, शांत मार रहा, रिच्चो हल्ला न मचाया, हाँ? ठीक बा। आवा। कहो यार, एक ठे बात बतावा। हाँ। अरे, कैसे से निहुरा बाटा, टाइट रहा। केउ दिखात ना है घरे में, लागत सब कतौ बराते उराते चला गएन का? तोसे केहू से का मतलब बा? हवा बर्तन रखब, चोरौता काहे ना आई? हम तोके कौन चोर दिखाती? तोहई हम चिंदी चोर दिखाते या चूतिया दिखात बाटी? हियाँ आई बाटी सारे बर्तन चोरावे, हियाँ आई बाटी रुपया चोरावे, रुपया गहना वहना लूटे आई बाटी। अब भैया जवन करे को जल्दी करा, हमरे बड़ी डर लागत बा। हाँ, हाँ, करत बाटी, रुक। हाँ। एक मेहरारू ओलरी बा। चाची, ए चाची, ए चाची उठा, रिस्क नून दइ द्या, दाली में डारे के बाटइ। चाची आवा। का करबा नून? अरे रुक जा। कौन है रे दहिजर है जगाया, तोका चाची देखात ही हम? सोझई भाभी यही तोहे चाची देखात ही। अब भौजी एक ठे बात बतावा। हाँ। तोहरे घर में कुल माल कहाँ रखा बा? हमरे घर कुल माल चली गई अपने अपने ससुरी, अब कौनो ना बची है कुंवारी फुंवारी। अरे फालतू बकवास ना कर, हम ऊ वाले माल के नाई बात करत बाटी, धन दौलत पूरा कहाँ बाटइ? भैया, धन चुप! ए, हाँ। इनके घरे पूरा सफाई कर, जल्दी जा, तुरंत। ना। बहुत चालाक बनत बाटू, हैं? यार वार बहकावत बाटू, हमें चूतिया समझे बाटू। नहीं, नहीं। अब पूरा 7 साल से हम चोरी करत बाटी, एक एक घरे के एक एक ईंटे चोराई लेत हैं। अरे तो कौनो बड़वार घरे जाए के रहन तो वहीं चोरी करे, हियाँ गरीब दुखिया के हियाँ खाए पिए के नहीं आटा, त चोरी काउ करबा तू? अरे आजकल बड़वार घरे वाले ना कुछ ना रखत हैं, उन्हें सारे भिखारी रहत हैं, उन्हें पूरा बैंक में रखे रहत हैं, और जौन तोहरे के ना छोटवार घरे वाले रहत हैं ना, अब पूरा माल पेटी में रखे रहत हैं, पेटी में। हे! Don't understood me? अब पहले इंग्लिश बोले सीख ला। धीरे धीरे सीखत ही, एक किताब मंगाए बाटी फ्लिपकार्ट से। हाँ ठीक है भैया, जा पढ़ाई करा, घरे चोरी वोरी जिन करे के हियाँ। अरे चोरी करब तो पढ़ाई करा, वैसे खड़ी रह शांत मार बस, नहीं दाग देबई। दागे जी, हमें डर लागत है। ये ससुर आई हन चोरी करे, पता नहीं केस घरे के सफाई करावत हन हमसे। हमसे का मतलब, हमका जवन कहीं ओकत करबे करब। ऐसन सफाई करब ना, उनहु का याद करही। एक बार जे हमसे सफाई कराए ले ना, उ बार बार सफाई करवाए। हम जवन काम करी थे ना, एकदम बढ़िया काम करी थे। एकदम लाइटो लाइट करे, एकदम चमकाए देब राजा, पोछा झाड़ू सब मारब। बस देखत जाए कितना बढ़िया कलाकारी करी थे। हमरे कितना बढ़िया सफाई के उनके पे पूरे इंडिया में। एकदम चिक्कन कइके। राजा लाइटो लाइट, हम खैटो खैट, एक नंबर। अब आगे चली। इनके घरे जहाँ देखा तहाँ कचरा के हन, कोने कोने एकदम गंधवा याद गए। कौनो बात नहीं, एकदम साफ कइ के मारब और चिक्कन कइ देब। हाँ, हाँ। ए, साइकिल साफ कइ दे, एकर मारब स्टील उस्टील एकदम नया हो जाए, चमके लागे। ओ राजा, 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 उठा लत्ता निकोरा, बेटाई खूब माजा, बाहिया में कसी के सैया, लैला चुम्मा खूब, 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 खूब। एकदम जवन काम करित, एकदम नंबर एक काम करित, लबर झबर वाला हमार काम नाहीं रहत। बस। चल, हट। एन्ने ते और करिया करिया छेनी के लेड़ी जौन आए, हक बहाय देन जैसे जान परे जामुन खाए खा गए हैं। कौनो बात ना, एकदम मार चक्कन कर देब झाड़ू। तो सब अपन भूसा खाए खाए अपन हगे रह जा। हाँ, हाँ, हमारे ये काम है, ये है। रुक जा, रुक जा, जा। तोहरे से रुक, थोड़ा झाड़ू मार दे, पोछा। गन्हात हाथ गया, कमौ नहात धोत होत न जाबा। रुक जा। चल, मौज कर। वैसे हम्मे लागत बाटे, अब पूरा रुपये पैसे वही पेटी में रखे अब उ छोटके ना। काहे के? गहना गुरिया नान, खाली फटे चिटे कपड़ा बस कम बा, बस। अरे हम जानत बाटी, गाँव के मेहरारू बहुत झूठ बोलत हिन। होई गया, होई गया। होई पूरी सफाई? हाँ। ई बताओ कहाँ बाटे? का कहाँ बा? मालवा कहाँ, मालवा? केस माल? केस माल? हाँ। अरे जवन सफाइया करे है, रुपयो पैसवा। हम तो झाड़ू से उनकर घर साफ किए हैं। अरे बरधा सारे, तोहई भेजे रहे घर साफ करे बिन, तो तोहई भेजे रहे चोरी करे बिन, रुपया पैसे चोरावे बिन। हमार कवन गलती बा? तू हमका कह जाए इनकर पूरा घर साफ कर दे, हम अच्छे से ना एकदम झाड़ू मारे, पोछा मारे, इनकर घर दुआर, अगवार, पिछवार, साइकिल, बाथरूम, ओकरे बाद जहाँ भैंस तो सारे ते बोल दिन, ते मूड सारे हमार खराब कर दे। इतना देर से ए बा, भागत है। ए, ए, बहुत चालाक बनता तू। हमसे चालाकी करबो और ठोक देम ना, उड़ जाबू हे। ले तै बंदूक पकड़, हम एके घरे के सफाई कर तोड़ी, पकड़। अरे सारे अपने सीने ताने बाटा, तोहरे सीने में छलनी हो जाए, छलनी। सहूर नाई बाटे बरधा सारे, एकरे खोपड़ी पे तान, खोपड़ी पे। नहीं, नहीं, इनकरे चलावे नहीं हो तो मार दी हमरे सीना में गोली। ए, चुप रहा, ठीक बा, हम बचपन में बहुत गुलेल चलाए, वैसे ही बंदूकियो चला जात है। अरे सारे बंदूक अलग ढंग से चलाई जात है, गुलेल अलग ढंग से चलाई जात है। देखा, गुलेल ऐसे कहीं से तानत है ना, हाँ। ऐसे यो तानब, हाँ। और मारब खस। हाँ, हाँ, सीख तो ले रे, तो मेरे साथे अगर 10 दिन रहबे ना, अब फटाक से सीख जाबे। ई बतावा कहाँ रखे बाटे? काऊ कहाँ रखे हैं? पता नहीं का वो ही करत बा। पुलिस? Police, police. का भौजी ठीक बाटू? हाँ, हम ठीक है। पुलिस आई बा का नहीं है? अरे, हम फोनो लगाए पुलिस के लगे, देखेन रतिक गार्डन दोनों मिले चोरी करे आ रहन अपने घरे में बंदूक लेके। बिट्टी, तू जान ला, जिंदगी में पहली बार समझदारी वाला काम किहू। मन करता है ना तोका ट्रॉफिक दे दी, ट्रॉफिक। का देबू? आ? हाँ। ट्रॉफिक में? हाँ। घंटा दे देब झुलाऊ। अरे, हमका पुलिस के लगे फोने नहीं लगावे चाहत रहा, जौन नैहर से गहना लेके आए, कुल ले जाए के देख चाहत रहा। नहीं, नहीं, तू बढ़िया करू, पुलिस के फोन कर दू, हमें तो मौका ही ना मिलत रहा, नहीं से मेरे काने के सटाए रहने। अच्छा कहा जना, कोनो चोरी उरी कुछ ना कई पास दहिजरा के नाती, ओका कहेन ना, जते सफाई कर, तू अपने घरे के ना बर्तन, चूल्हा, खाना पीना कुल करई लगा रहन, हाँ। चला, आज हमका से काम ना करे के पड़े। हाँ, हाँ, सही कहत हूँ। चला देखी रची के। कहाँ बाटन पुलिस वाले? पुलिस वाले, हे पुलिस वाले, अरे कहाँ बाटे? दहिजरू नाती कहाँ मर गया? तोहर आँख फूट गई। पुलिस ना आई है, पुलिस ना आई है। तो कहाँ का भतार गाड़ो पुलिस? अरे हम मोबाइल में बजाए रहे, पुलिस उलिस ना बुलाए रहे। अच्छा, मोबाइल में तू रिंगटोन बजाए रहू का? हाँ, तो और का? लेकिन बिट्टी, कुछ भी कहा, जौन भी करू ना, बहुत बढ़िया करू जानू। तोरे रिंगटोन बजाए के वजह से उन्हन दहिजरा नाती डर के मारा भाग गया इन्हें। हाँ, तो और का, दिमाग लगा रहे, दिमाग। चला कहूँ तो कबहूँ अच्छा दिमाग लगाई लेत हूँ। अरे शाबाशी दा, हमेशा ताने मरबू। देबई करब शाबाशी। हाँ, तो और का? अरे, अरे, मरवैया उ का, हमार कपड़वा फोड़बो सी का? शाबाशी देवा चाहत ही ताकि तू ठीक ठाक रहा। ठीक ठाक रहा, मारे चाहत हूँ हमका। ए बिट्टी, कुछ भी होए, लेकिन हमरे बहुत डर लागत है, हमार जियरा अंदर से हचर हचर करत है कि कहूँ उन्हन दहिजरा के नातिन फिर दोबारा ना आ जाए। एक काम करत ही, हम एक ही ना कुकुर जियाई लेत ही, अपने जौन है सुरक्षा के लिए। का कुकुर जियबू, अपने भैया के बोलाई ले। हमार भाई कुकुर है? हाँ, तो और का? तोहार भाई कुकुर न होय? ना, नाही का गुस्सा तो भौजी, मजाक करत ही। मजाक कर दिया? कैसे मजाक कर दिया? छोट हूँ बड़ी? छोट ही। छोट हूँ ना? हाँ। तो का करे मजाक करता हूँ? भौजाई से। हाँ, भौजाई मजाक जिन करा करा ढेर, समझू कि ना? अब हमार मुड़ के चला जाते हैं तो का होता है? भौजी, जब गोली तोरे ऊपर ताने रहे ना, हम सोचे आए हम दबाई दे, तोरे ऊपर गोली चल जाते। तू हमरे ऊपर गोली दबाऊ तू? नाही भौजी। कहा ती यहाँ? अरे भौजी, हम सोचे ना एक दिन तोका मरवाए दे, लेकिन फिर हम कहे, नाही घरे में नीक नाक भौजाई आई, अगर वो मर जाए त के रहे कंकाइन बन के? मरवाई देब। कंकाइन तो हबू, तोहार माई, तोहार बाप, तोहार खानदान हमें कंकाइन जी कहू जानू नहीं। आज के बाद हम ना तोहर मदद करबो न करबो। सुना, सुना, गाँव में ना चला, दुई चार जने बोला के लेके चली आई अपने घरे दुआरे, रात बिरात पहरा देवाओ करब। उन्हन एक बार चोरी करे आई है ना, सक्सेसफुल ना हो पाए हैं, उन्हन दोबारा फेर ही चाहे तू देख लू। अरे गाँव वाले पागल हैं का, ओकरे मुँह पागल लिखब, जौन है तोर घरे पहरा दे। अरे 100-50 दे देवा जाए ना। ज्यादा जिन ढेर के बोला, हम बाटी ठीक बाटे, हमें रात में टेंशन ना लो। तोहका तो उन्हन ना एक्के दाम निपटाई दें, जय सिया राम कहि दें, चली जाबू। हाँ, तो फिर हम पुलिस वाला रिंगटोन बजाए देब। रिंगटोन बजाए देबू, रिंगटोन बजाए काम ना चले। देखो, उन्हन कुछ भी कइ सकत हैं। एक तो उन्हन के हाथे में बड़ा बड़ा राइफल है, एक दाईं ठोक देई ना तो भगवान खिया प्यारा होइ जाब, महू तू सोई सोई रहि जाबे। अरे, जब मारे लगी हम भाग जाब, हम तोका बचावे थोड़ी खड़ी रहब। पहिले जब आपन जीव बचा लो तब हमका बचाओ जानू। चला ठीक बाटे, आवा, हमरे हाथ में टेंशन ना लो। ससुर के नाती तोहरे न वजह से कुल भई है। अब पुलिस आई है, अब तोहई के है जाए के ओकरे घरे के सफाई करे के, लाई के झाड़ू ओकर दुआर मोहार पूरा अरतन बर्तन पूरा जग साफ करत बाटा। हमार कौन गलती बा? हाँ, बताओ, हमार कौन गलती बा? तुहिन कहे ओकर घर साफ कइ दे, हम साफ कइ दे। हमका का पता तू चोरी करावे ली आई है। अब तोहई पहिले नाहीं बता रहे, हमसे चोरी करे चलत बाटी, हाँ? हाँ, ई तो बताए रहा चोरी करे चलत ही, लेकिन एका नाहीं बताए रहा कि उनकर गहना, सोना, चानी, रुपये पैसा लूट लेवा। तू कहे जा इनकर घर साफ कइ दे, हम अच्छे साफ कइ दे। अरे, कुल हमार गलती है, जौन तोहई हम भेजे। हम्मै पहिले ही लेके चाहत रहा घरे में, हमरे पास एक्सपीरियंस है, अब फटाक से निकाल लेत, लेकिन तू जाए घर दुआर ओकर साफ करत बाटा। राजू, नया नया मनई है, पहिला दिन हमारा है, हमका का पता बतावा। अब पहिले दिन तो पूरा निपोर देता, पुलिस पहुंची रहे, अब झपाका पकड़त हम्मै से के। अब तोहार गलती है ना, तोका बतावे चाहे कैसे काव करे के बा। अब हम बतावत ही काव करे के है। हाँ। अब पुलिस ज्यादा देर तक ओकरे घरे रुके ना। हाँ। अब पुलिस चली गई होए, हाँ। हम कहत बाटी, चला दुबारा, आज जब तक चोरी कर लेब, तब तक हमार दिन सफल होए ना। आ देखा, अब पुलिस के जान हुई प्लान बना के बैठी होई, सेट होई, और चोरी करे जा, पकड़ ले। एक काम करे, तू जा, हम ही बैठे ही। अरे यार, तू चला। आज के समय में ना, अब पुलिस एक जगह रुकत ना है, घूमत रहते, घूमत रहते, 5 मिनट में चोरी के तुरंत भाग हमार पिछवाड़ा ऐसे ऐसे करता है, मेरे बस का ना है, तू जा भैया, हम तो यहीं रहब। तू हमरे साथे काम ना कर पउबा? हमार भैया आज पहले दिन है, आखिरी दिन है। आखिरी ना दिन होई। हाँ। तो सुन लिया, चोरी करबा ना, एक एक दिन में 20-20 हजार रुपये कमावा, 20-20 हजार। हम तो गलती से आई गए आज, आज के बाद ना आउब। ना आउबा? नहीं। ना चलबा? हम ना जाब। ठीक है, ना चलबा, लेकिन हमार बात सुन ला। हाँ। अगर ना चलबा ना, यहीं दाग दे। चलते, चलते, चलते। चल, आ, चल, आ, चलते, चल, चलते। चल। भैया, तो महीन खड़कावत है, राजू। चल, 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 सर, चल। जानता हूँ बिट्टी? हाँ भौजी। हमरे बड़ी डर लागत, कहूँ उन्हन हैजा गाड़िन फिर न आइ जाए। अरे भौजी, उन्हन डरपोक चोरन ना दोबारा अउबे न करही। अरे चोर कभो डरपोक नाहीं होते न, खाली होशियारी देखावत हिन बस, समझो। कुछ ना है, तू पागल, ये होनन ना ही अब दोबारा लौट के। आई गेन तो। चाची नमस्ते। पाँव लागी। देखा, दोबारा आइ गए हम। हम्मै तू याद करत रहू। हमार अगर कौनो शुभ चिंतक हम्मै याद करत हन, हम हुआं जरूर आइत हैं। मालिक, हाँ। जवन करे कुछ जल्दी करे, हमारे पास टाइम नाहीं है। का करे जाबे हैं? हमका जाके लड़के खिलावे। लड़कियां खिलावत हैं बारधा सारे। चार पैसे कमाइल जिंदगी में। हे चाची, हे। चाची जिन कहा भैया, हम चाची तोहे दिखात ही। तब तोहे का कही? आंटी का, आंटी। ओ, आंटी। आंटी नाहीं, भाभी कहा, भाभी नाहीं, दीदी कहा। ठीक है, हे भौजी, एक काम करा, अबकी हमसे तोरे घर में ना जाओ सफाई करे, अबकी तू जा, जवन धन दौलत रख्यो, अब फटाक से लेके आवा। धन दौलत भैया, कुछ नाहीं ना हमरे हियाँ, हम सब खाऊ बरे मरत ही, जान ला, रोज हम सब कहूँ न कहूँ जात भीख मांगी तब कुछ ना जानित हम। ठीक बाटे चाची, हम चलत ही अपने घरे ना। हम केवल तीन गिनती गिनब, उतने में उठ के चली जा फटाक से। ठीक बा। तीन। ई तो बेईमानी करता, तीन गिनती ऐसे थोड़ी ना होते, ऐसे गिना है, एक, दो, तीन, ऐसे गिना ना। हमरे एक, दो गिने नहीं होत, हमरे डायरेक्ट तीन होते। रुका। फटाक से जा, नहीं गोली मारी, जा। हाँ, लइका होता है। हमार जो पहिले से डेरात रहन, हम जानत रहन हैजा गाड़िन दोबारा फिर रही और देखा आखिरकार आइन गेन। आइ गयो ज्ञानमती चाची, आइ गयो, हाँ। भैया ला हम कुल गहना गिट्टी बाटे, जितना है सब लइ जा, लेकिन तोरे सबके आगे हाथ जोड़त है, गोड़े गिनत है, दोबारा जिन आवत जात जाया। पूरा माल बा ना? सब बाटे, छोट से लेके बड़ा तक कुल दइ देहे है। देखा जा, हमरे एक कम पड़े लगे ना, हम दोबारा आउब। लेकिन काउ करे यो बाप, तो हमरे हियाँ कुछ नाहीं बचा बाटे, देखा ता कनो हम कुछ नाहीं पहिने है। हाँ। तो बहुत वजन बा। अरे ससुर के नाती सोना चानी हलुक रहे। चल जाइए अब। अबकी आउब ना, चाउर गेहूं ले जावे। ए, ठीक चलते हैं यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, जा। ए, प्रणाम चाची। लेकिन भैया, अब दोबारा जिन आया, हम कहते हम सब भीख मांग के अपन पेट पाली, चाउर गेहूं ना आइन हमरे हियाँ। हमरे हियाँ बर्तन उर्तन ना, कपड़ा उपड़ा चुरा लेता है। अरे, तुम्हारा मुंह से फाट जाए, ठीक बाटे, हम डरात ना तो चोरा लेके। अगली दाईं बर्तन लेवे जाए, हाँ? हमरे मफरलवा ना आवे, जड़ात है। ए, जा तोरे घरे में जितना रजाई गद्दा होए, उ कुल लेके आओ। आज से रजाई गद्दा वाला धंधा शुरू। फटाक जा। हाँ, जा, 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 जा। भैया सुनबा तो। जा रजाई गद्दा लेके आओ, जा। ठीक, ठीक बा। एक हमें चाही, बहुत गंधात बा, ओवर गंधात सार। एमन जैसे छेड़ और मुते रहा है। छेड़ और ना मुते भैया, हमरे मन से दुख पैरालाइज होइ गया है ना, तो नहीं गंदा कइ देन बिस्तर। हम कसा के नया ओद्दा ना रहा देखा। अरे सारे नया बाद में लिहा, चला घरे। चला। अब। लेहे तो चार पाँच ठीक से बा। जानत बाटा, चारों ओर केहू देखात नाहीं बाटे। एक काम करा, खोला ही बंटवारा होइ जाए। देखात बा। के देखात बा? कुकुर है, कुकुर। आज के बाद तू सारे हमरे साथे आए जिन चोरी करे। कुकुर हमेशा पकड़ ले, हाँ, कुकुर, उ मनई है, डरवा दिया, हमार जीव धक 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 करे लाग है। हमार फर्स्ट एंड लास्ट दिन है। लास्ट दिन है? हाँ। तू हमार साथ छोड़ देबा? हाँ। जैसे तू हमार साथ छोड़ा ना, वैसे तोहई अब पुलिस दबोच ले, ले जाए थाना में तोहई पकड़ ले। चोरी तू करबा, जेल तू जाबा, हम थोड़ी जाब। साथ के देत बा? हमारी आखिरी दिन है ने। आखिरी दिन ना होए, हम पैसे देके बच जाबे, लेकिन फंसबा तू। चल ठीक है, खोल बंटवारा होइ जाए। हम ना बांटा, मालिक तू आ, तू बांटा। हम बांटी? हाँ। ला। काहे खनखनात रे? देखा। तो सारे पंच फोड़ा ना है। ले पकौड़ी बने कम है, ले धल, धल, धल। ये कर चल घरे। हलवा कहाँ बा? रुपये पैसे कहाँ बा? हमका का पता, हमार तो पहले दिन है। सरदार मेन तू आ, मालिक तू आ, चोरी तू करत है, तू जाना कहाँ बा? का रे सारे, जब ताई उठाए रहे तब तो कहत रहे, "मालिक ओजन बा, ओजन बा।" ला फंसा दिया। मेहरारू और लड़की बहुत चालाक निकरिन, अब फंसाए दिन, दिन का हे बोरा बोरी। हमार कौन गलती बा? तहार कुल गलती सारे, तब तो कहत रहे ओजन बाटे, हाथ से नहीं पता लाग। चोर तू आ, मेन चोर तू आ, तो कहूँ देखे कि नाहीं ओमन का बा? तोहरे चल दिया जैसे पाया वैसे उठाए के। तोहरे साथे आए ना हमार पूरा जीवन बेकार होइ गया। अब हमरे रिस लग बाटे, जात बाटे हिमालय, वहीं आसाराम बाबू के नहीं, ओम नाम, ओम नाम जपब। जल्दी से यहाँ चला ना, मैं पुलिस आ जाए। भाग सारे, भाग। कौन ओर भाग जाए? चाहो जौनी ओर ते भाग ले, ना जानी।